जय माता दी बड़की जिज्जी। जय माता दी छोटका, जय माता दी। आवा जिज्जी, बैठा आवा। ये खाब पियब बनावत रहेन, त हम कहन माई के भजनिये गाई। नाही नाही हो छोटका, बढ़िया बाटे। अब आजकल मनई देवी माई के पचारा, देवी गीत, भजन कुल गाए अब तो। माता जी अब दर्शन देबे करिहैं, 3 तारीख का नवरातम लागत बाय। भूखी रहती कि नाई तू? नाई बड़की जिज्जी, भूखी रही थी। पूरा 9 दिन हम रही थी, कलसा बैठाई थी, कन्या खवाई थी। और जौन है, जौन हमरे अटत जोहात है, देवी माई के कृपा से आपन तवन दई दी थी कन्यन का। तू जिज्जी रहत हो? अब का बताई छोटका, 9 दिन के तो नाय रही पाई थी है, चढ़ती उतरती रही थी। काव करी अब, जनबे करत हूँ, भूख नाय बर्दाश्त होई पउते। और एक तो जौन है मोटापा, जनबे करत हूँ कि जब मोटापा रहा तो भूखियो बहुत लागत है। तो वह 2 दिन रह ली थी, जान लिया कि माई का आशीर्वाद से, नहीं तो वो न रह पाई हम। का जानी कहाँ से उतनी शक्ति मिल जात है। अरे कौनो बात नहीं न जिज्जी, आपन 2 दिन तो हाथी चढ़ती उतरती, माई कुल जानत ही है, देवी माई। और जिज्जी कैसे आज याद कैली हो? आए तो रहेन अपने गरजिए से, और मिला, लेकिन तुहू कहियो रोज से भेटान ना रहे हो, तब कह चली तुहू से मिल लेई, न तू ही ना आवत ही। कहाँ गए तोहार बुढ़ऊ? वनही से कुछ काम रहा। अरे जिज्जी, ऐसा ही तो हमें टाइम ना मिलते। वहरी जौन है धान के खेते में बछवा कुल चर लियत है, और जौन है वहू जाए के परत है। मान लियो रात के तो बुढ़ऊ रहत ही, कानी कौने मीटिंग में आवत, बहुत ढेर चर लेहे बा जिज्जी। वह बासमती धनवा लगावा बा, वही आरी बगल सबके खेत परत है, मुला हमरे बिचाहतवे में जात है, वही हमरे खेते में। तो बुढ़ऊ गा है। तो अब अइहैं, कहीं के खाना पीना बनाए रहा, अब खाए पी के फिर जौन है आवे के रहे। ऐसा का जनी कैसे जब तक रहा तब तक ना देखाए, मुला जब हुआं से हट जात का जनी कौनी ओर से आके चर लियत है। हाँ, एकरे कुल के ताई तो बहुत गति बाटे। तो तोहरे बुढ़ऊ खतम है तो जाने होए तो वहीं गए होतन। सींचे के रहा धान, हम कहन आपन चलाई देते, पैपिया वैपिया बिछाई दिए। हाँ तो जिज्जी अब्बे अइहैं थोड़ी देर में, लेकिन उनका कौनो पता ना है कितनी देर में आवे, या तो जौन है जा वहीं मिल लिया, खेतवा तो हमरो सींच जाए। और पैपिया का करे, आपन बिछाबू, हमरे बिछाई लिया वहीं, आखिर हमरो सींच जाए, तोहरो सींच जाए। अरे बहिनी, तू तो कहि दिहू, लेकिन तोहार बुढ़ऊ जवन मेर मनई है। बहिनी, हम अपने पाइप बिछाई लेबू, ज्यादा ठीक बाय। हमरे बुढ़ऊ सब डरात है, जौन है चारी बार ऐसन करबे करत हिन, जैसे लागत कि उनके गर्ज कहूँ न लागे। और जब गर्ज लागे तो हमका कहिहैं कि जा उनके घर से ई ले आओ, ऊ ले आओ। जानत हिन ना कि जब हम केहू के साथे नीक ना करे हिन, तो हमरे साथे काहे केहू करे, यही से तोहे भेजत हिन। हाँ जीजी, और बड़े जने कहाँ गए, तू पाइप बिछावे जाबू? अरे बहिनी, उनके नाव ले लिहू तू, हैजा काटा को के नाव न लियो। वा चार रोज होई गवा, गवा बा अपने भाई के ससुरारी में रुका बाटे, ये लड़ाई झगड़ा कई के। जानियो, ओके नाव न लियो, ओके नाव जब केहू ले ले तो हमार दुसत्ती खून घट जात है। आई भवानी परई जाए, जा बड़की जीजी, तू काहे जाए दिही हो? बताओ, वो अपने ससुरारी नाही और कहूँ नाही, भाई के ससुरारी में चारी बार नाव के नौधरा करावत है। बताओ, यही सैती खेते में टहली बाटे, आपन सींचे पाते का, तो जौन है हुआँ नतही बतही करत है। अब इहे मनई कहे कि अपने घर के जौन है छुट्टा छोटा है। अरे, जब हम जाने होई तो हम का करे जाइन देई, तो वो हमसे पूछ के जाथिन कहूँ। हम अपन खेते बारी गई रहेन, उठाइन साइकिल, चल दिहिन, जनबे करत ही उनके। कहूँ जाए लागत हिन तो बतौते नाही। जाए दिया जिज्जी, काव करबू, जब ओसस बेशरम मनई के आगे आगे केहू घूम पाए। का करे। ठीक है जिज्जी, जा वही खेतवा मिल लिया, हियाँ अबहीं देखा कब आवत ही। हाँ, चली थेन, जाई थेन, कौने खेते में है? उहे पच्छू वाले खेतवा में है, वहीं जहाँ कोना बा है, वही ठौरी है, जा वैसन। ठीक है, चली थेन। अब फिर मौका लागे तो तुहिन चली आवा करा, जौन है दखिनहा, तुहू नाहीं देखाई पड़ती हो। अरे हमार जिज्जी, का बताई, अच्छा टाइम मिले तब आउब। ठीक है, आयु जरूर, ठीक है। वैसे माठा मारे रहेन है, न हुए तो संझवा तक का चली आयु, दई दिया भाई, ना तो केहू अगर जाए तो पौबो न करबो। अरे हमार जिज्जी, केहू के न बतायु कि माठा धरे आयु, हमरे ताई धरे रही, हम संझा के जरूर आउब, ठीक है? अच्छा ठीक है, धरे रहबै, आयु लेकिन, ठीक है? हाँ हाँ जिज्जी, हम आउब जरूर। जानत ही कि माठा हम केतना खाई पी थी, कहूँ मिले ना आवत जल्दी। जब मोरे